लाए हैं, प्यार का तोहफा लाए हैं। आपकी गली, आपके चौराहे, आपके मोहल्ले में ये पांच लोग भैया हमसे मिलने आए हैं। तो कहा गया है कि हल्दी है, चंदन है, रिश्तों का बंधन है, बाकी जे ना जानत हो ते जान लियो, हमार नाम अवधेश रंजन है। या ये भाई आए हैं, इनका नाम है मनोज यादव। कहाँ घर है तोहार? नई बस्ती। इनका नई बस्ती घर है, हमरे गाँव घर के हुए। और ये भाई राजसेन यादव, इनका बेउंदा माझा घर है। ये बहुत पुरान मित्र हुए। अभी जान लो कि वह कोनो कल्पना नहीं कीन जा सकत। लेकिन भैया, आपका क्या नाम है? ये, हाँ? मनोज यादव। सनौली। ये भैया, इनका नाम है मनोज यादव सनौली। सनौली में बहुत तगड़ा चर्चा है। गली गली में चर्चा है, अवधेश रंजन के सब पूरा चर्चा है। भैया, आपका क्या नाम है? पवन यादव। पवन यादव, इन्हों का घर भैया सनौली है तो है। अजय यादव, बढ़ईपुरा घांचा मौजा। ये भैया अजय यादव हुए, बढ़ईपुरवा घांचा मौजा में इनका घर है। घांचा वो है जहाँ बरियाडीह। हाँ, हाँ, विधायक जी के टंकी। विधायक जी के टंकी के बगल, वही ठीर कहूँ घांचा है, वही हाला नाई है वही गाँव में। लेकिन एक बात ही भैया, हाँ जी। ये पांच जने आए हैं, ये जाड़िया में मिले तो ये तो एक प्रेम है, ये है, दूसर ये इंद्र देवता, पवन देवता धइ के ढकेले हैं। कहूँ पुरवाई, कहूँ पछियाव, और यही में मनई का धइ के रेले हैं। तो अब इनसे सबसे हमारा कहना है, हाँ, हारन जरूर मारो। तो का कहना है जानत हो? एक दुई लाइन है भैया गोलू राजा के कि कौनो दिनवा शिकारी हो जइबू। या का कहत है, ये घांचा वाले भाई, ये बहुत प्रेमी हैं। ये कहत है कि कौनो दिनवा शिकारी हो जइबू। और या ये दुई जने सनौली वाले भाई का कहत है, हमसे मिलबू हमारे हो जइबू। तब अभी इतना ही कहिन ये दुई जने, ये दुई जने कहत हैं कि मारी ठोकर जमाना जब तोहके, मारी ठोकर जमाना जब तोहके, और हमरे गरवा के हार हो जइबू। तो ई सब ऐसे प्रेम बरसत है, और ऐसे बरसे। अब ऐसा ही तो होइगा है, मौसम ठंड, अब पकड़त है यही में अच्छे अच्छे भैया। हाँ, मौसम सब ठंड है, जमान दिन होए छोट, परिवार होए बड़ा। लेकिन एक लाइन ही अबहीं जाड़े वाला। तो यही सब सोनौली मोहम्मदपुर से भैया आए हैं मिले, बाकी ऐसे प्रेम बरसत है। लेकिन एक बात ही कि मौसम ठंड है, ये है का जानत हो, बहुत दूर से आए हैं, तो यह जानत हो, जैसे वो बेचे वाले जब आवत हैं तो उनके वहाँ एक रिकॉर्डिंग बाजत ही कि पत्ती पर गिरे शबनम पत्ती नम नहीं होती, और ताज़ा मीठा सेब खाने से दौलत कम नहीं होती। आइए हमारी प्रचार गाड़ी के पास। तब यह का गाँव के मनई जानत हैं कि भैया फल वाली गाड़ी आई गई। लेकिन एक बात ही, ये चार पांच जने जौन कहत हैं कि जब से आई है गुलनार मेरे मोहल्ले में, जब से आई है गुलनार मेरे मोहल्ले में, चलती है तलवार बिना मेरे मोहल्ले में। कि जब से आई है गुलनार मेरे मोहल्ले में, चलती है तलवार मेरे मोहल्ले में। यारो शौक से जोतो, जितना मन कहे उतना जोतो, बिना तेल की कार चलती है मेरे मोहल्ले में। बाकी ये सब भाई आए हैं मिले सोनौली मोहम्मदपुर, ये भैया बेउंदा माझा, वो नई बस्ती, ये घांचा भुलाई है। ये बढ़ईपुरवा घांचा मौजा है इनके, वहाँ है बाबा परमहंस के पावन दरबार भइल बा, और ओकरा से पूछा जे जे गइल बा। बाकी ये सब भैया सोनौली से आए हैं भाई, सब मिला, ऐसा सब प्रेम बनाए रहो। और अब जानते हो 1 तारीख का हम जाइत है भैया सूरत, अब सकल न सूरत और नाव राम मूरत, ई ध्यान रखो। लेकिन मिले है बहुत अच्छा लगा ये ठंडी में, एक गाना गुड्डू रंगीला का है।